लाद दा। चल, चल। ले चल। बहुत ज्यादा सीरियस। अरे मोरे बाप, सीरियस नाई, ठोकाई भाई बे। ले चला ता, अबे मालिक देखी ने, हमारे साथ नाम लागे। हाँ भाई, ये खींचो, खींचो, भाई, उस पीछे खींचो, पीछे खींचो। ले चला, ले चल, जल्दी ले चल। ले चला, ले चला। बिट्टी, तू जल्दी जल्दी भरा, हम जल्दी जल्दी कुरई दे। हाँ बिट्टी, जल्दी जल्दी भरा, जल्दी जल्दी कुरई दे और लौगो बनाई दे तू, काहे इतना करिया हो जाबू ना, लौगो बनाई देबू। आया तो मिले ना, तू भरा तो हम कुरवा तो हमें मेहनत ना लागत का? आ एक दाई काटा, फिर लोवा बनवा, फिर डारा, फिर काटा, तब तू तो जा तो सिर्फ कुरई चली आवत हुए। तो का करी? हाँ, का करी? बस। मटिया में पनिया ना डारी थे, मिलइत ना। मिलतू ना आई हुए, बहुत बोला तू जंगर चट्टनियो नहीं के। तबई अपन से ना इटवो ज्यादा नहीं सहरात आई। हाँ, तू हमारे पटिया देखा था पड़ोसी वाले ना, 100-100 ईंटा, 2-2, 3-3 पाथ की निमका है। हाँ, तो जल्दी भरा। तू सिर्फ बकवास करा, तू काम जल्दी ना कर तू। हाँ, ले जा। ठीक है, लो यार, हम आवत हई। हाँ, जा। बड़ी आई है ना, कलूटा माई नहीं के। हम से ईंटा पथवावत है, ऊपर से हम वहीं भर भर देता हुआ है, लौगो बनाई बनाई, अपना बहुत पैसो ले लेई है ज्यादा कई के, हमका 100-200 दे देई है बस। का करे लागू? लागत ओका जाके हम पाथ देबो करे थे, सिर्फ कुरमन समारे लागत हो का? का चिल्लात हो, नटाई फारत हो, लेके आई गए, भरा। हाँ, भरा, भरा तहबे की है। सिर्फ ले जाए के कुरवा में 1 घंटा लगावत हैं, जैसे लागत 100 जोजन की दूरी पे जाता है पलटाई। अरे, तो मेहनत ना ले, कुरवा तब लेके आवा। हाँ, देखाता ये हुआ, बीच खोपड़ा एस। मार करिया टेढ़ हो जा, जानू ले जाए में। बस, ले जाए के, उ कहाँ में, जल्दी भरा। हाँ, ले जा। कुरे के आवा जल्दी से। हाँ, कुरे के आवा। ननका रे। हाँ चाचू। हम जल्दी जल्दी भरब त जल्दी जल्दी कुरे क्या, ठीक है? ठीक है, काल से ज्यादा पैसे भरने ना अपन सही ना। हाँ, जब कमो करब तब पैसो ज्यादा ना, ठीक है? ठीक है, जल्दी जल्दी भरा चाचा। और मैं बैल है का, जूतो तो ना निकल पा कपड़ा उपड़ा में? अरे आज भुलाई गया, जल्दी जल्दी हम कहे जूतो बाजारे गए रहे ना, तो जूतो पहन चला आए आज। बाजारे तार दिमाग काम न करा, बराते बाजारे बताओ ता है। अरे तो बरतिये से लौट गया का भा? हाँ, वही देखे होबे लवंडी फंडी हुए, तोरे याद आवत हो, जूता फूता ना निकलता है। अरे चला जल्दी जल्दी का पहले कर, पैसे बने आपस सही के। हाँ, पैसे बने। भरा, भरा जल्दी जल्दी। तोरा सहूर कभौ न होए। चाचू, जल्दी से पाथ के ना चले के बाटे बाजारे। जा कुरे क्या होगा जल्दी से। ठीक, ठीक चाचू। बाजारे जाता ससुर, काम ना धाम करे के बाजारे जाए के पहले तेज हैं। हियाँ पूरा कम होई के बीते। ई ससुरवा में बैल आए क्या रेखा, रेखा तो गप कहाँ लेकिन आई आए भाई, हियाँ लोवा बन गए बा। अरे चाचू आई गए। का करे लागत है? अरे समय लागत ओकर कुरवे में। देखा ना यार मालिक, एक साचा जन डबल वाला, वो एक नुपुरो बे, एक सही बे, सरात बटबे नहीं करा। चला एक टाइम काम चलावा ना, मालिक से कही देबे, अच्छा, अच्छा साचा दे देही ना। हाँ, देख के थरी में खाबो करबा तो एक रोटी तू, आधा रोटी हम खाब, आधा रोटी तू, ठीक है? ठीक चाचू। हाँ, ले जा। जल्दी जल्दी करा। हाँ, जा फेंक का जल्दी। जाइए मास्टर, जल्दी जल्दी पैसे बनाई। हाँ, जल्दी आओ। जानते ना उनका? हाँ चाचू। जैसे हम पास तब से देखे, कभो काम दे जानते हैं, हम ना रहा तो कतो चला जा, रिश्ते उश्तेदारी, ठीक है? ठीक है चाचा। हाँ। ऐसे बताए रहा तो सीखे रहा भाई। हाँ, देखा रहा, बताओ बे, मैं का। हाँ, ठीक चाचा। का हो चभोकन? हाँ मालिक। अरे खड़ा हो जा। मालिक प्रणाम। हाँ, खुश रहा जा। और मालिक का हाल बा? ठीक बाटे। अरे कहा था ये पाथे रहा चपकाए अब की जानता है? आपन नंबर 1 होए के चाही, भट्ठा पीटा सब ज्यादा पथाई होए के चाही, पूरे विश्व नाम होए के चाही। मालिक बात सही का, चपकाए में पथते ही जाने दिने रात ये एक कह देता ही। और मालिक तू जानता है विश्व नाम करे चाहता है, पथाई के मारे, 12 मीटर ज्यादा तोहरी पथाई होए, लेकिन हमारा पगारिया ना बढ़ावता है। पगार बढ़ावा जाए यार, रतकुआ जी ने ईंटे के रेटे नहीं भागत बाटे, ये 14-15 हजार टाली चलत है, ये 16-17 बिचाए, तोहरे सब हम रेट बढ़ाए देब, ठीक बा? अरे सब भट्ठा महंगाई के रेट जानता कि नहीं, 600 रुपया में सब देता और 700 रुपया देता है। दिहा जाए, दिहा जाए, तोहका से माटी ना तोड़े बाटे, जेसीबी लगवाए बाटी, मशीन बना के देत है माटी, खाली तोहका से पाथई के बाटे है। अरे उनहु से देत हैं तुड़वा तुड़े माटी, जेसीबी बना के देते जानता, लेकिन बढ़ाए कुछ। चाचा, हम सब देखा ना कि ये काम करता, वो वहीं भट्ठा पे ना जाए। हाँ। अरे तू सब आपन मनई हाथ गए, तू सब लगा रहा जा, तोहार से एक पगार बढ़ाए देब, ठीक बा? ठीक है मालिक। हाँ, पाथे राम और देख ले सबके, हाँ? हाँ, देख ले, बढ़ा दिए, जल्दी मालिक, करा। हाँ। मालिक, हमें से सजो कुछ खर्चा बर्चा दे दिया एक्स्ट्रा। अरे ठीक बाटे, हफ्ता मिलत है ने? हाँ, मिलत है तब। हाँ, तो दे देबे, पिए भर के दे देब शाम का, आ जा। ठीक चाचा। हाँ। जा मालिक। चलो। जल्दी जल्दी चाचा, जल्दी हाँ। जल्दी पाथा। हाँ, पाथा ते काहे बोले लगे बीचों में? पैसा काहे मांगे लागे, बेइज्जती कराई देबे? अरे तो कौनो चोरी करता ही, मांगता ही तही। हाँ, फेंक का, पलट के आओगा जल्दी से। ठीक चाचू। हाँ, देखे गिरे जिन। जल्दी जल्दी पलटा। हाँ, पलटा। आई यही है। अपना ना जल्दी जल्दी पलटवाती न, हमन हरदम कही, "जल्दी जल्दी पलटा, जल्दी जल्दी पलटा", जौने काम होता नहीं, उसका आए रही हूँ। आए त करे न रहबो त कैसे घरा काम दे? हाँ, घरा काम कर। अच्छा, तू एका बताओ, हमार बियाह शादी करबू को ऐसे ई ईंटे पथवाबू? अरे, पाथत रहा, पैसा कौड़ी जुटाऊ, तब बियाह होए, कोई से फ्री में होई जा तोहार बियाह? हमारे साथ के लड़के कुल बियाह होई गे। हाँ, तो उनकर से पास पैसे रहा, हमसे थोड़ा कम मेहनत करता ही है। तोहरे चलतन, तोहरे चलतन मेहनत रहा तू, मेकअपा करबू, तो लेट वही में होई जाए। अरे, का ठेलाई बहू, काम ना सहरात बता सही के? अरे, सहरात मालिक, देखा ता पलटत ही ईंटे झुराई के बा। केतना ईंटा पाथत गऊ आज? 1000 मालिक पाथे ही। हाँ, ठीक बाटे, जानता हूँ, ईंटा अब ना प्रोडक्शन बढ़ावत जा, कम से कम 1500, 2000 पाथत जा, कहाँ से आपन ना विश्व में नाम करे के बाटे, भट्ठा ये सब ज्यादा पथाई यहाँ भा बाटे ही है। अब ईंटवा में क्रीम पाउडर लागे का प्रोडक्शन बढ़ावे के बा? अरे तेज पाथा, ज्यादा ज्यादा पथाई करबू तब ज्यादा बने, ठीक बा? मालिक, हमार कौनो गलती ना, हमार चलत हम एक दिन में ना 3-4 हजार ईंटे पाथे, लेकिन ये नहीं चलता ना पाथ पे आवत ही। अच्छा, हमार कवन गलती बा? जौन हमरे भौजी यही है। ठीक बाटे, पलटो तू, हम इनसे जवन है बात कई का होते पगार वगार का। ए मालिक, पगरिया ना बढ़ाउबा? हाँ, हाँ, वही बतिया लेते हैं ना, पगार बढ़ाउ बात हो जाए इनसे। जब इट्टी कायदे से बतियाई, पगार के बारे में बतियाई। चला, ठीक बाटे है। हाँ, वाह। जा, जा, लखती। कितना दूर लियाए चलबा हमका? अरे आवा, वहाँ सब बाटे हैं, भाई बात सुन लेइहैं, सब कहीं हमारा पगार बढ़ावा। अच्छा, कितना बढ़ाउबा? देखा, पगार तहार बढ़ाए देबे, तहार खाली, तोहरे भौजी के नाई, ठीक बा? उ काहे के? अरे, तू हम्मे निक लागत हो, सुंदर बाटू है, और जान ला, नहाए धोए के आवत हो, बढ़िया बा, बाकी सब देखो तो मलच्छन नाई आवत है, भट्ठा हम्मे निक नाई लागत। अरे, तो ईंटवा तो कमई हमसे पाथ उपाई थे, सब तो ज्यादा ही पाथ लेता है। हाँ, हाँ, तो पाथे रहा, देखा, पाथे रहा ईंटा, तहार से पगार जल्दी हम बढ़ाए देब, ठीक बा? आ, कहिए बढ़ाउबा? बढ़ाए देबे, जल्दी बढ़ाए देबे। और तोहका कौनो चीज चाहे बताऊ ना। चूरन उरन देता है का? चूरन ना देता ही है, बढ़ाए देबे पगार। अरे, रतिये में बढ़ाउबा कि दिने में बढ़ाउबा, दिन बताई दे हमहू के, हमरो संतुष्टि रहे। अरे, ई महीने बाद बढ़ाए देब, ठीक बा? चला ठीक, होलियल का? हाँ, हाँ, होलियल बढ़ाए देब तहार से पगार। चला ठीक बाटे है, कुछ पैसे होय दे देता। का करबू पैसे? हमरा सहेली के शादी रही, वहीं जाइत। चला ठीक बाटे ही है। अच्छा, पैसा देब, आज मिले अबू हमसे? आज ना आउब, कल आउब, काहे से आज अगर पैसे देब, कपड़ा लेके पहिर के चली जाब बरातिये में। अच्छा, चला ठीक बाटे, इहे ला पकड़ा। कितना चाही? अरे दे दे तुम 2-3 हजार। ला पकड़ा, 2000 बाटे है, जा कपड़ा ले लू फर्स्ट क्लास और मेकअप वेकअप ले लू ना। चला ठीक बाटे। आज जा, लेकिन भियान पक्का आओ मिले ना। ठीक बाटे है। हाँ, और देखा, हमरे बाबू अगर आवे ना तो उनका बताओ जिन, पैसे उसे देते हैं ना, बहुत बिगड़ी हैं। हाँ, तहार बाबू देखाबो ना करते, का बीमार हन का? बीमार ना आई है, उनका बहकाए के हम चला आए थे। हम कहे, "बाबू, तू बैठे रह, परेशान जिन हो।" अच्छा, वहीं बाटे न, वहीं ऑफिसवा पे। हम कहे, "हम जाते फड़े में घूम के आवत है ये।" अच्छा, ठीक बा, केथक नाते आवत है? तोहन देखे तऊ। अच्छा, चला, ठीक बाटे है, तब भियान मिले आउब। हाँ, हाँ, ठीक बा, जा, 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 ईटा गोलिया उधर केहू आ जाए। ठीक बाटे है। हाँ, जा। ए लड़की, ए। का हुआ है ये? ईटा शायद समकियावत, कैसे समकियावत बाटू, हैं? शायद तो समकियावत है, बे उठा के पटक दे तोरे मुँह पे। अब है, केकरे घरे कही रे? तोरे घरे ले कहाँ है? हमरे घरे आले ना आए हैं, हम अकेले ही आए ही। अकेले आई बाटू, सही समकियावत ना, मारब ना, सही होई जाबो। पगार उगार बढ़ावन ना आए हैं ना, हम मर मर जाब, समझ गए, जा अपन काम कर। रुका, तोहरे बाबू से शिकायत करब, तोहका भेजे बाटे ईटा, ईटा समकिया, वो जमा लड़ावत हो हमसे। हमार घर है वही बे, जा शिकायत कर, समझ गए? हाँ। पगार बढ़ावन ना आए, ना आए, बोला। तो ललन बिटिया ही ने? हाँ, हम ललन बिटिया का कर लेबे रे टकला हुआ? रुका, हम ललन के जात बाटी है। जब भाग जा। ऐसे उठो। आज हफ्ता है, सब जने के हफ्ता दे दे, अपन जाए बाजार हाट के आवे। आवत जा हो, कहाँ हा? आई गया? हाँ मालिक। ला पकड़ा, 500 तू पकड़ा, 500 तू। जा, जा, एकदम ऐश करत जा, ठीक बा? मालिक, हम ऐसे दारू भर के दे दे। इतने में ना होई पाया दारू। अरे, घरे साग सब्जी के लिए है। अरे मालिक, और बढ़ाए तो कुछ ना, दारू सारू पिए के मन कहा जनता है, हफ्ता है, देखता है कौन माहौल चलता है। अरे यार, अब तोहका से है कि दारू के चाही, फिर होली आई जाए, होली में दारू के चाही, तोहका से है कि हमेशा दारू के पैसे चाही। 2 हफ्ता होई दारू ये पिए हम मैं। ला ठीक बा, पकड़ा, हो जाए इतने में कि नहीं? हाँ, हो जाए मालिक, जनता जब पिए हुए रहबे ना, तबे कमो फैरा ने सराबे ने का सरव कहीं। मालिक, हमहू के। ला पकड़ा। रोज तो अपने पैसे पियत रहे, आज जौन है हफ्ता रहा था, तब तोहरे पैसे पी लिए थे। अरे हफ्तवा ही तोहरे से पैसों में कटबो करब, हमरे पैसे में ना कटे। सोचता 1000 दे दे बाटी तो हमरे उथम जोड़बा तू सब। अच्छा मालिक, ये जौन दारू पिए भी दे दे, ये तो हमरे साथ में कटे? और का हमरे में कटे? चला ठीक है मालिक, तू कंजूस करता है मालिक। अरे तो हमरे ओरा भरे तोहका से दे रहा बे, ठीक बे, जा। यूं बताया जिन, तोहका से 1000 देना, सब मालिक, हमें तू मांगा। का देते पैसा दे, हमसे दारू पिया पिया ज्यादा मेहनत करावत, हमसे ज्यादा मेहनत कई देत है। अरे तो मेहनत ज्यादा करबा, पैसो ज्यादा कमाबा कि ना कमाबा? पैसो तो कमाई थी तो बात सही है, लेकिन हमसे थक जाई थे ना करत करत, जाई तो घरे आरामो ना के। नाही तो कहा थे रिकॉर्ड बनावे बाटे अपने सही के, विश्व रिकॉर्ड। विश्व रिकॉर्ड तोरे भट्ठक बने। हाँ, हाँ, ठीक बे, जा, जा। हमहू से खुश के रहबा तब तो। हाँ, हाँ, खुश रहबा यार, जा। अगली ना मालिक बढ़ाई देही ना पगार। ठीक बे, ठीक, बढ़ाई हाँ, दे। मालिक जाते हैं। हाथ जोड़ विनती है भाई। हाँ, जा, जा, जा। चला। चला। जा। हमारे पैसे बा। तो बाबू कहाँ गए? हमार बाबू गए हैं कामे। तो कामे गए हैं तो होका दे दी, जौन जा हेरवाई दे पैसे। हम हेरवाब ना, टकलाऊ इज्जत से दे दिए, हम काम करे ही। अब यहाँ ईटा नाहीं पाथे, कामे गए हैं आजो। और का? चला ला, ले पकड़ जा। 500 रुपया, हम इतना काम करे, 500 रुपया देता है? अरे तो ये हफ्ता आई है, पगार मिले बे बाद में। अच्छा, अच्छा, हमका 500 रुपया और दे, 1000 रुपया हमका चाहिए। चल ठीक बाटे, अपने बाबू के दे दी ने। बाबू के ना देब। तो ना देबू तो उनका बताए दू पैसा ले रहे 1000। नाही, हम तोका जाते गाँव वाले के देने, बाबू के देब हम पैसे, तोरे ना हम चूतिया ना यही। हाँ ठीक बे, जा तो जबान जिन लड़ाओ, तोरे बाबू लगा शाम मिले, हम जा भाग यहाँ से। ज्यादा बोलबे टकलाऊ ना, टकलाऊ फोड़ दे। मारा जवान जूता ना, भाग यहाँ से। जात ही। भेज दही एका, अपना आई ना पाई है ससुर। मालिक नमस्कार। हाँ नमस्कार, आई गयो? हाँ आई गए, हफ्तो दा। ठीक बाटे, मिलत तो बा सबके ला, पकड़ा। किस मालिक, 500 रुपया? हमरे 10 ठो लड़के हैं, काउ खाइहीं? अरे तो काउ खाइहीं, पगार होए तो आ सक 30 तारीख के तो हफ्ता है, हर हफ्ता ले जाता हूँ 500। ई तो एक्का दिन के ना आई नहीं। ठीक बाटे, जा मैनेज करा, अबे सबके देख बाटे ही है, अब की कम पैसा निकाले ही, जानता हूँ कि नहीं आई? अरे कुल 5500 बा, ये कम से कम 1000 तो दे दे। अरे तो और सबके देख बा, बस तोहे सही देखे बाटे ही है, हाँ? चला ठीक है, हाय। ठीक बा, तू जा, हम इनसे थोड़ा बात करब, जा। आओ बैठे। कवन बतिया करबा? बरातिये गए रहू तो? हाँ, बराते गए रहे, छेना उना खाए रहे। खाऊ आऊ छेना, फिर काल कहे रहू आवे के मिले, आऊ ना आए काहे के? ओइसे के ना, ये घर बहुत काम रहा है, कपड़ा लत्ता कुल धोवे के रहा है। अच्छा ठीक बा, आ जाऊ बू। हाँ, आ जाऊ। देखा बाबू हमरे ना आज आऊ नाई बाटे हैं। आज ना तू आऊ हमसे मिले, तब तोहका जानता हो वही ना छेना ना खियाब ना। छेना ना खियाब, पैसा और ना देबा। अच्छा ठीक बाटे, ला तू 1000 पकड़ा, ई तहार जानता हो, तहार पैसा काटब ना, ई तू अपन जेब खर्चा रखा। अच्छा चला ठीक बाटे, कहा तही। हाँ। तब हम सोचा तही तहार बाबू किस हफ्तो देत रहन हर दाई, अब की तू हफ्ता देत हा। बाबू के हम बहकाए के आए तोहसे मिले खातिर, ठीक बा? अच्छा चला ठीक बाटे। हाँ, ठीक बा, जा और आदमी आवता ना भाई, देख ली, जा, जा, जा। ठीक बा, ठीक बा, हम जाता ही। हाँ। का हो रानी? आई गए तू? हाँ, आई गए। तुहन बुलाए रहू मिले खातिर, हम आई गए, तोर भौजी नाई बाटे ना? नाई, हमार भौजी तो नाई हन, गई हन, हाँ, उधर ये। चला ठीक बाटे, बहुत बढ़िया मौका बाटे है। आओ चल जे हमारी कोने। पैसे वैसे लीने हक नाई? हाँ, पैसा लेहे बाटे है। कितना चाहिए बतावा? अरे का करबा, गिने तो हमका पूरी गड्डी की दे दे। सही में? हाँ। ठीक बा, अच्छा बा। कहाँ चली? आवा, आवा यहाँ रे। चला ठीक बा। आवा। आवा। अरे बचाओ जा भैया, केहू बाटे, दौड़त जा, जा, ये हमका घेराए जात बाटे ना सरसैया में, दौड़त जा। अरे केहू बाटे ये? अरे का चिल्लात हऊ है? अरे तू हमका ना घेराए जाता है, दौड़त जा जल्दी से। अरे चुप रहा, वहाँ के आवाज ही, चुप रहा तू। अरे का बा? का बा? अरे भैया हमका घेराए जाता है सरसैया में। अरे काहे, काहे फंसावत हऊ भैया, झूठ बोलता है जानता है। पहले, पहले भैया पूछा ना कि तोहर भौजी बाटिन कि ना, हमका ना बाटिन, हमका घेराए जाता ना सरसैया में। कहो तहार यार, इतना आदत खराब होई यार, तू मालिक के बेटवा होई के? अरे यार भाई, कौनो गलती ना जानता है, बिना नासे चिल्लात बाटी नहीं जाना। भैया, हमका घेराए जाता, कहते हमका कि चुम्मा दे दे। अरे। भाई, भैया, और मारा। अरे डाइनियो, हमें फंसाए देहु तू। हाँ, डाइनियो बनवाता है, कर अरे भैया, मर गया बा। तहार यार, इतना आदत खराब हो गया, तुम्हारे मालिक के बेटवा है, तो का अच्छे से रहे के चाही। अरे भाई, हम अच्छे से बाटे यार, ये डाइनियो फंसाए दही ना, जा तहार जहाँ बिया होए ना, एकदम करिए भुजट मेहरा मन से दू मिले तो का। मसरा बना है तू। चला, चला जा। मार के बेहोश कर दे। अरे, लकड़ा वाला, लकड़ा मुंह मार दे करे। अरे, बेहोश हो गया। भाग चल, भाग जा। रुक जा। चले, लकड़ी उकड़ी धइले, खाना वाना बनइले। अरे, ये तो मालिक के बेटउआ हन, के सही वाला रहन। ई तो लागत बेहोश भएन, दारू वारू तो ना पियन का? अरे मोरे बाप रे, हे बेटी, हियाँ आव, हियाँ आव त। का हुआ है? ये केस मालिक बेटउवा यही वाला रहन, लागत दारू पिए का? दारू वारू ना पिए हन, इनकर कुचाई भई बे। के कूचेस? अरे अपने जौन बाटे न पड़ोसी। केथा बदे कूचेन है? अरे जब तो हमसे यान पूछन कहतन तोहर भौजी बाटिन कि ना, हम कहे नाई बाटिन, हमार हथवा पकड़ के ना भगवती लूटे घेर्रा जात रहा और सरसैया में। अरे मोरे बाप रे, इतनी हिम्मत? इतनी हिम्मत। एक काम कर भौजी, इनका जल्दी से ना बोलाए दे, हियाँ से हटवाए दे, ना तो अपने से एक नाम लागे। अच्छा, एक काम करा, वहीं भटक चिमनिया के लगा इनका उलार दे और बताए दीन होए कि गदहिया मारेस। सही कहत हुआ, बोलाओ तू ना। ए भैया, रच हियाँ आवा, जा गाड़ी ले है, आवता, जल्दी आवा, रच अर्जेंट काम बा, आवत जाता, आवा, आवा, आवा। हाँ भैया, धरत जाता गाड़ी, हे, छिने माइल दा। का बहन का? इनका छिने के ना हो, गाड़ी पर लाद दा। चल, चल। ले चल। बहुत ज्यादा सीरियस। अरे मोरे बाप, सीरियस नाई, ठोकाई भई बे। ले चला ता, अबे मालिक देखी ने, हमारे से नाम लागे। हाँ भैया, खींचो, खींचो, भाई, ओइसे पीछे खींचो, पीछे खींचो। ले चला, ले चल, जल्दी ले चल। ले चला, ले चला।